हमार बहिनी लोगन, जब ललकी दखिनाही के मोहारी आवा, तब भतार काटी चुल्हिए में भीतर आइल रहइनी। ललकी, ए दखिनाही, ललकी, भतार काटी सुनबो नाई करतीनी। सुनात है हो हमार बड़की जिज्जी, जब बोले के मौका देबू तब न बोलब। अपने टर्र टर्र करे बाटिनी, आ हम लोगन के एक न सुनतीनी। ओए रे मोरे बापा रे बापा, आजकल का हई नईकी अइलकी मेहररुआ, देखती हो बहिनी लोगन भीतरिया से कैसे टर्र टर्र बोलती है नी, आ दूसरे हम्मे कुली कहती बाटिनी, ई नाई कि दुहारे मोहारे के बलावत बाय, चली तनकी झांकी ताकी लेई, भीतरिया से गोहरावती बाय। हम जानत हई ललका बहिनी, बड़की जिज्जी कुछ मांगे आइल होइहैं, या ठंडी में बनावे के मन नाई करती होइहैं, खाली इनके उनके मोहारे जाई के जीभ सवाद लई लीहैं, जनबे करेलू ठंडी में हाथ नाई धोवतीनी। हाँ, त हमहू दखिनवा जिज्जी, बड़की जिज्जी से कम चलाक नाई बाटिनी, बड़की जिज्जी मंगिहैं, त हम नाही कहि देबे, आ तुहू कहि दिहा नाई बाय। ये दखिनवा जिज्जी, इने काहे आज अपने सब जन के फारा बनल बाय चटकार के, नहीं त बड़की जिज्जी दुआरवे छोड़ के नाई जइहैं, जनबे करेलू केतनी बड़ी ललचाहिनी हईनी। का हो हमार बड़की जिज्जी, का गोहरावती रहलू? कुछ ना रे ललकी दखिनाही, भला रानी मोरी नहीं ते, तन्हन त हमार देवरानी नाई सहेली है या सहेली, तन्हन के नाई उठा बैठा भी आई भी जाई त क्या करे के ना भला उठा बैठे जाबे। हाँ हमार बड़की जिज्जी, बतिया त सही है कहती बाटू। अब का छिपाई ललकी दखिनाही, तन्हन से त हम इहा कहा आया लहनी। बुढ़िया बुढ़ावा के खेतवा में ऊ अज्जर बथुआ जामल है ललकी दखिनाही, एकदम से देसिया बथुआ। अरे बथुआ कम, आ पलकी ज्यादा लागत बाय, एकदम खेतवा ललरी भयल बाय। आ बड़ा दिन से हमार साग भात चोखा खाए के मन करत बाय। चलता कोई संघरिया, त खोटी लेवले जाई दुई मुट्ठा। ए बड़की जिज्जी, जा तू वही साग बथुआ खोटे जा। हम ललका बहिनी नाई जाब कौनो साग बथुआ खोटे, जाने लू कि नाई बुढ़वा के। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, ये ठंडी पाला में अपन घर दुआर छोड़ी के हम नाई जाब साग बथुआ खोटे। हाँ, नहीं ते बुढ़िया बुढ़वा वो मुअल का गाली देने कि कनवा पड़े धुआं फेंक देला हमार बड़की जिज्जी, वही तोहरे है बस के बाती बाय, तू ही सुनी के गारी बर्दाश्त कर पैबू। आवत आवा हमार बड़की जिज्जी, तू तो नंगीनो मेहरारू बाटू, तनी झगड़ो लड़ाई कइ लेबू, और जाने लू हमने शरीफ शरीफ घर के बाटी, बड़े बड़े घर के बहिने बिटिया बाटी, भला साग खोटे जाब त का कहिहैं मनई, ए हमार बड़की जिज्जी, हमने नाई जाबे, जानलू कि नाई? हो देखि ल्या बहिनी लोगन, बड़की रजवारे घर का बिटिया बाटिनी, नैहरे में कुल करम करत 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 हाथ का लकीर मिटाई गइली बा, आ ससुरे में आई के ढेर भुजावती हईनी। जवन करम नाई करे के भतार काटिन के, तवन करम कइया नावती बाटिन, आ कइले खइले में कवन लाज बा? तोहर लोगन ही लज्जा भतार काटी लोगन, आ हम जात बाटी साग बथुआ खोटे, लेकिन त कटोरी लेके हमरे घरे मांगे मत आया। हाँ, नहीं त जब बनाइल भतार काटी लोगन, कटोरी कटोरा लेके उठल रहलू, बड़की जिज्जी तनकी साग दे दिया, खात के नीक लागल, करत के बेकार लागल। ए बहिनी लोगन, अब ना संगरी लियाई के जाइत, बड़की जिज्जी अकेले अकेले गइलू साग खोट लइलू, ना बतौलू, बतौले होतू त संगरी हम ना चलल होइत। अच्छा बड़की जिज्जी तनकी दे दिया, अच्छा बतावा यानी भतार काटी लोगन, त हो देख लिया बहिनी लोगन, बड़कावा घर का बिटिया बनती बाटिनी, त बड़कावा घर का बाटू, त तहन लोगन के पेटवा मुँह नाई होई, चाहे भीतर या भीतर आई जा। ये ललका बहिनी, बात त सही है, बड़की जिज्जी कहती बाटिनी, सीजनी चीज बाय, सीजन निकल जाई, त हम लोगन पछताए के रहि जाबे। अब बड़की जिज्जी हमने से गुस्सा होई के मुँह फुलाए के जाती बाटिनी, आ साग चिखइबो नाई करिहे। हमहू के ललका बहिनी, सगवा भातवा चोखवा बड़ा नीक लागला। का भयल हमार ललका बहिनी, चला दोनों जने खोट लेवल जाई। बात तो सही है दखिना जिज्जी कहती बाटू, लेकिन तब बड़की जिज्जी रिसियाई गईनी, त हमन के संगरी नाई लियाई के जइहें। तू ही ललका बहिनी बड़की जिज्जी के रिसिवाई देहलू हवे, मने फारा खाई लेहलू, तब दोबारा खाही के नाई कौनो चीज मन करी, फारा देवे के मारे, त बड़की जिज्जी से झगड़ा कई लेहलू, मुँह मोड़ी लेहलू हवे। तू त हमार दखिना जिज्जी कइलू हवे, का अकेला हम कइनी हवे? आजकल का बहिनी भलाई का नाई न जमाना बाय। हाँ बहिनी लोगन, जेकर भलाई करा, उहे तोहर दुश्मन बन के तैयार बाय। तू हमार बड़की जिज्जी बड़े झट्टे बुरा मानी जाइलू, तू तो हमनिन के सहेली हौ, सहेली हमार बड़की जिज्जी, तोहसे के नाराज होए पाई भला? कै मिनट कै क्षण नाराज होई के रह पाई? ई तो हमने मजाक करत रहनी हमार बड़की जिज्जी, तनकी ले में गुस्साई जाइलू। गुस्सा थूकी दा हमार बड़की जिज्जी, आ हम ना चलब संघरी बथुआ खोटे, तब का साग खोटे चलब हमार बड़की जिज्जी। अपने बड़की जिज्जी के अकेला नाई जाए देबे, ये ठंडी पाला कुहरा में केहू चोरा ले जाए कि नाई हमार बड़की जिज्जी के, फिर कहाँ पाइबे ऐसन बड़की जिज्जी के गोल मटोल के? सही में ललकी दखिनाही मन से मजाक करत रहला तन्ने? तब का हमार बड़की जिज्जी, तोहसे तो कुल मजाक करीला, अब भला तोहसे न मजाक करब, त केसे मजाक करे जाबे? हमन के गौवा में के चीन्हल जानला, जेसे मजाक करे हमने जाबे? तू ही तो बाटू अक्की हमार बड़की जिज्जी, हमन के जान पहचान के। हाँ, हाँ, ललकी दखिनाही, तब चला कुल्ही ने, आवा चला संघरी। देखा लो ना ललका बहिनी, काम बनि गयल। बड़की जिज्जी तनकी फुसलाए दे, बड़की जिज्जी बहकि जाइनी। हाँ दखिना जिज्जी, नहीं तो बड़की जिज्जी जातिन, पलकी असस का बथुआ खोट ले आवतीनी, हमने जानो नाई पाइते। अब बुढ़वा के खेतवा तो हमने देखल हो नाई बाटी। बड़की जिज्जी के संघरी गइले में आपन सबका फायदा है, फायदा। बड़की जिज्जी से नाराज भइले में कौनो फायदा नाई बाय। सहिए कहत हऊ हमार बड़की जिज्जी, बहुते सागा बाय। ए हमार बड़की जिज्जी, एही मन से धनिया सरसों पलकी कुल उखाड़ लेवा जाई, सोआ मेथी, एही मन से चोरी कई लेवल जाई। अबहिन भतार काटी लोगन पहिले बथुआ हाली हाली खोटी लिया, फिर कुल चोरी कई के खेता में से झट्टे से भागी चलल जाई, केहू पकड़ू नाई पाई। अगर भतार काटी लोगन पहिले में खोट लेबू, खेतवा के मालिक आई जाई ना, त भतार काटी लोगन उठा उठा यही खेतवा में पटकी छितराई जब कोहड़ की नाही। ए ललका बहिनी, तनी कम बतकहिया छाटा, बड़की जिज्जी के देखत हियो, पलरा भरी गयल, ऐसन बथुआ खोटाई कैनी, हम सब जने दुई जने मिल के एक पलरा नाई भरी पवले बाटी या बहिनी, तनी जल्दी जल्दी ललका बहिनी हथवा चलावा। करिया करौछी दखिनहिया भतार काटी, देख के नजर आवती है रे। आ? ऐसा भतार काटी छटियाबू छियाबू देखी के, आ? नहीं ते, हाहा नाई जिंदगी में छूटी, हाहावा चापे रही ऐसे। तोहरे नाई बड़की जिज्जी हाहा चापे बा, अकेले जीव खातिन एक पलरा साग खोटे बाटू। तहु खोट ले भतार काटी, तोरो त भगवान दुई ठी हाथ गोड़ देल बाटे, त काहे दूसरे के देख के छटियात छिहाती बाटी, खोट ले। का बताई ललकी, ऐसा से मेहरारू त हमें तनको नाई पोसातिनी। हाँ, जौन देख के हाय मस्कराइनी, नजर आए दी हाथ गोड़ पिराई बत्ती, दूसरे दिन त खटिया पर से उठे के मन नाई करी, आ सागवा खइले कौनो फायदा नाई होई, हड़हड़ाए के पेटवा ही झराई देई। चला हमार दखिना जिज्जी, केतना साग बनैबू? देखा केतना बथुआ खोट लेहली हवे, खाली तू देख के दूसरे का छटियाए लगैलू। का रे भतारा काटी, तन्ने केतना साग खाबा? एतना चार पलरा लई जाई के, दू दू पलरा भतार काटी खोटे बाटा तन्ने। ए हमार बड़की जिज्जी, अपना त एक जीव पे एक पलरा खोटले बाटू, आ हमनन के घरे चट्टी मर्दी मर्दा बाटे, आ गदैला 8-10 ठी बाटे, समझालू कि नाई? गदैलन के बीच में एतना कुछ नाई बाय, चार दाई मुर्गियन की नाई किचिर किचिर खाए में। जा हमार दखिना जिज्जी, का बताई तोहार दूनो जन के, तोहार दूनो जन में एको दाई पटरिया नाई खात, जहाँ रहैलू कुकुरिया बिलरियन की नाही लड़त रहैलू। चला जल्दी से, अब एतना बथुआ लाई भइल बाटू, चला भाग चला, नहीं तो बुढ़िया बुढ़वा अइहैं। अरे बाप रे बाप, हम तो भाग लेब, आ तोहार लोगन यही लड़त रहा दूनो जनिया। बाऊ बड़की जिज्जी तो गरियाई के निपट लीहैं, झगड़ा लड़ाई कई के, हमरे तो गरियो नहीं आवत, न झगड़ावे करे आवत। हाय रे मोरे मैया रे मैया, हाय रे मोरे दादा रे दादा, ई का होई गयल? हाय मोरे बड़की जिज्जी, आई रे मोरे बापा रे बापा। अरे दादा दादा, पता न कौन का पिछवा से एक लात मारले हमार बड़की जिज्जी के, छटक के हम एतने दूरी आई के गिरनी। चल ललका बहिनी, केहू तो देखाइयो नाई देत बाय, तू भल मजाक करती बाटू। का रे दखिनाही, बुढ़िया कहीं अपने खेतवा में भूत बयार त नाई हकले बाय, जौन उठा उठा ललकी के पटकत बाय। भतार काटी उ लोगन, आज मिलल हौ रंगे हाथ। हाँ यार, तोहर लोगन के ना भूतवा नाई, हाय अधकट्टी काकी उठा उठा पटकती बाटिनी। आज न भतार काटी लोगन, मारी मारी के तोहर लोगन के पीठी पर के भूसी छोड़ाई लिया बाय। हो देख लिया, हमार खेत देखले रहलू, हरदम आई जाइलू मुँह उठाई के बथुआ खोटे। हाय रे मोरे बड़की जिज्जी, हाय रे मोरे दखिनहा जिज्जी, करिया हमार मुँह चुकी गइल। अरे उठे बैठी नाई मिलत बाय, अरे मोरे बापा रे बापा, ये ठंडिया में मरले बुढ़ंचिया कवने लाते से ओकर लतवई टूटी जाए भतार काटी के बुढ़िया के। अरे मोरे बापा रे बापा, उठी नाई मिलत बाय, लागत बाय सुन्न पड़ी गइल बाय। अगर बोलबू ना भतार काटियो तब मुँह पकड़ के फोड़ी देबो। का करे अरे भैया लोगन, ना 2:11 होई लेत बाटी, ललका बहिनी फसल बाटिन, फसल लहै द्या, कम से कम हम तो बच जाब। हमहू का करब भैया लोगन, यह लोगन के चक्कर में थोड़ी न पीटाब, ऐसे पिछवा गाँव से निकाली लेत बाटी सर्र से। अरे बुढ़िया, गलती होई गयल, गलती होई गयल, हम नाई तोरे खेतवा लेवत रहनी, इहे बड़की जिज्जी लियाई के आईनी है। को भतार काटियो, हम कब लियाई के आईनी है? तू ही लियाई के आइनु भतार काटियो, और सारा दोष हमरे पे लगावती हो इल्जाम। आज हम कुछ नाई जानित भतार काटियो लोगन, आज हमरे खेते में तीनों जने पकड़ाइली हो, त तोहा तीनों जन के सबक सिखाइब। ए बुढ़ऊ, जाए द, गलती होई गयल, गलती त इंसान से होला, इंसान के गलती त भगवानो माफ कई देने, तू तो एतना नीक का बाटा ए बुढ़ऊ हो। मसका न लगावा भतार काटियो हमरे बुढ़ऊ के। जानत है हमरे बुढ़ऊ पे निगाह टिकावले रहले, तब हमरे खेते में भागी भागी आवेले। जाए द ए बूढ़ा, जाए द, एक दाई छोड़ी द एन्हन के, साग बथुआ खातिन नाई बोला, रहै द्या। देखा नुकसान नाई एन्हे करे बाटिनी, आपन सबका सरसों उरसों नाई तोरे बाटिनी। जाए द भला, एक दाई छोड़ी द, दुबारा गलती बेजाह करत मिलिहैं, तब तू का हम उठा उठा पटक देबी एन्हन के।